नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताएला हो, आवा बिताएला दुपहरिया बिताएला। नई झुलनी के छैया बलम दुपहरी। केकर फोन आवत है? Hello, hello. Hello, सोना। हाँ। अच्छा, तू ई बतावा, तोहार बियाह होइ गे ना, एकदम बदल गयू, हम्मे भुलाए गयू, कब्भो फोन ना करू। ई बतावा, बियाह होए से का तोहे हम भुलाए जाब? अबहीं भी तू हमरे दिल में उतना ही है, समझा? अच्छा, मतलब हम तोहरे दिल में अबहीं तक बसित है। हाँ, और का? चला, अब तो पाए हऊ काफर मरद, हमें तो भुलाइन जाबू। चुप रहा, ऐसन मरद पाए गेले कि मुँहे पे थूके लायक हइये ना, पता नहीं कैसे रहब। अच्छा। करिया कबाटा पाए बाटी, मन कहता कब छोड़ के भाग आई। तब तो खूब कूदू रहू, कहे हमसे बियाह कइल, हमसे बियाह कइल, तब तो भावइ ना देत रहू। अब जवन भल तवन भल, ई मन कहत है ना कि ओके छोड़ के भाग के आके तोहरे तेन बियाह कइले ही तोहसे। अरे, तोहरे लिए तो हमार दरवाजा अबहीं खुला बा, जब तू कहा तब हम तोहसे बियाह कइले हो डार्लिंग। हाँ, तो जुगाड़ कउनो बतौता ना। अबहीं तो देखा, दोंगा परे वाला बा हमार, माई बातचीत चलावत बा अगले बगले कि दोंगा हमरे बिटिया के ले जाए वाला बा। अब तू कहा ना, हमार मन ही ना कहत ओकरे घरे जाए को। तो हम कउनो जुगाड़ बताई देई तब। हाँ, हाँ, कउनो जुगाड़ बतावा। तो छोड़ देबू ओके? हाँ, तब का, और काहे ना छोड़ देब? अरे डार्लिंग, जवन एक दाएं तोहे हम जुगड़वा ना बताए रहे कनवा में। अच्छा, हाँ, सही कहला हा। उ जुगाड़ एकदम परफेक्ट बा। हाँ, तो उहे जुगाड़ मारि जा, ओकरे घरे जिन जा, डायरेक्ट हम तोसे बियाह करब, पक्का करब। सही है। का का खियावत रहे, कुल भुलाई गयू का? नाही, नाही, हम कुछ ना भुलाए। तो कुल जान ले, वसूले के बा तोसे। ठीक बा, अब माई से बात करत है ना। माई से बात जिन करा, डायरेक्ट जब तोहे आने आवइ ने, धइ के तान दोहो। ऊ जुगाड़ लगाई देबू ने, अच्छे अच्छे के बुद्धि वहीं ढील होइ जाई। सही कहला। हाँ। सही कहला, अब इहे जुगाड़ लगाई सकी ते कउनो औरो। ठीक हो, हम रखत हई, हमरो माई आवत बा, वहाँ कहाँ बतियात है। हाँ, हमरो माई है, देखात बा, आवत बा, हम पियाज खुरपी आवत रहली, उहो आवत बा खुरपी लेके। रखत हई, बाय बाय। हाँ, बाय। टेक केयर सोना। बाय बाय। भला फोन कइके बतियाइ ले, तनी जीव में जीव आइ गल। हमरे मोबाइलिया में से नंबरवे उनकर उड़ गल रहा, अवजिया से पहचान लेहे उन्हें हम। हमार बॉयफ्रेंड ना जौन जुगाड़ बताए ना, ई जुगाड़ बड़ा अच्छा बा। हम दोंगे ना जाब, अपने उनकर बात मान के वैसे कहब, जैसे उ कहे रहन उहा करब। धइ देहे हन, पानी बुन्नी में ही कुल भीजत बा कोय, न कहीं मिले उले के ना आई दे गोरुन के। ट्र, ट्र। फोन आई गे। हेलो। हेलो समधिन। हाँ समधी बोला। अरे हम कहे बिटिया के तो बियाह कई दू। हाँ, हाँ। हाँ तो बिहान दोंगवा बिदा साइत लेके भेजत हई, दोंगवा धई लूहू। चला ठीक बा, तब भेजा ना। चला ठीक हो, बेटवई जाए, कौनो दिक्कत ना हो ना? नाही भैया, चाहे जे आवे, कवन दिक्कत बा? कुछ दिक्कत ना है। हम कहे कि हमारे बेटवा के भेज दे, तोरी ओरी उल्टा पुल्टा समझाई कि दूसर के आवत है बेटवा आए बनकर दोंगे एक साइत लेके। नाही, नाही, अब शादी होइ गई, चाहे बेटवा आवे, चाहे समधी आवे, चाहे जे आवे। चला ठीक हो, तब हम काल भेजत है ना। ठीक है, ठीक है। रखत है। रखा। बिटिया के साइत लेके आवत हन, अब दोंग देवे के बा, एक खर्चा और बढ़ गया। चला, खर्चा भले बढ़ गया, काम निपट जाए। The next day. अरे, दामाद जी आइ गयन। चली देखी उनकर खातिरी करी त। अरे, दामाद जी आइ गयन। पाँव लागी। खुश रहा। बैठा, बैठा, जाई पानी उनी लेके आई तोहें। राहे द, पानी उनी निकालिए। अरे, पानी लेके आवत है, तू बैठा रहा। हमार सासू अम्मा कितनी अच्छी हैं, पहुँचते देखे कितना बढ़िया आशीर्वाद दिहिन। और पानी के लिए तो एकदम दौड़े लागत ही। सासू माई हमार बड़ा देर होइ गई, वहीं तक आइन ना, लेकिन जवन लेके आई। ला दामाद जी, पानी पिए। बैठा माता जी, बैठा, बैठा। पी ला। बैठिए, बैठिए। बैठत है। अरे, यही बैठ तू ने। अरे, यही बैठ जा। पुराने जमाने के फॉलो करत हूँ का बही? कहा भै दमाद जी, हमरे लाज लागत है बराबरी बैठे में। और परिवार में सब ठीक बा? हाँ, सब ठीक बा। और आपन बतावें? बाबूजी कैसे हैं? सब ठीक बा। हाँ। चलो ठीक से, आबे करें। तो वह बाबू कहें तू चला जा। अच्छा। हम कहे पूछ ले भैया बा, उनकरे बुरा न माने। तो सुने कहे कहू नाही बुरा ना बतावे हमारे, नाही तो आई तो इतने। नाही, कौनो बात नाही बे। हाँ। और हमारे लक्ष्मी जी कैसे हैं? ठीक हैं। तब कहिए के सैतिया लिखाए है? सैतिया कहा था ना? मंगर के साइत हो। अच्छा, अच्छा। हाँ, ई मंगर आतर, अगले मंगर के साइत हो, बढ़िया हो। और यही पे कहन बाबूजी डन कइले। अच्छा, कई तारीख बा पर? ना? हाँ, हाँ, मंजूर बा। तो कई तारीख पर है? अब तारीख के देखत ना बताएं, लेकिन यह मंगर अगर अगले मंगर का हो, अब जोड़ लू जवन तारीख पर है। अच्छा। हाँ, तारीखिए थोड़ा हट गया यार बार। हाँ, हाँ, हाँ। तो फाइनल हो ना? फाइनल हो। चला ठीक। हे माई। का? तनी उठ त, तनी इधर आ। उठ, इधर आ। चला बिटिया, का कहत है? अरे, हमार तो लक्ष्मीए रही होई, कैसन? एकर तो कुछ नेचरे अलग देखात बा। माई के उठा के लेके चली के, हमें देख के तनिको मुस्कियावे उसकियावे ना करी। क्यों रे? चला। लागत गए पकौड़ी उकौड़ी बनवावे बिदा का, कि पानी से बूढ़ा काम चलावत हो। हमें तो लागत गई न पकौड़िए बनाए के लेके आई। अब भाई दबदबाए खाब, मस्ती से चलब। हाँ, हम समझ गए। मलकिनिया हमारा भाई समय खियाल करे लाग। हम तो सोची थे ना लक्ष्मी भगवान जे दे, हमरे के नाय दे। देखा, आए अम्मा के तुरंत लियाए गए कि चला अम्मा छनन मनन करा। चला हम चलते तनिके यही कुर्सी पे लेटब। इधर आ माई, पहले इधर आ, इधर आ। आवत है, चला, का बतिया हो, बतावा। आ, हम तोके बतावत है ना, इधर आ। आई गे, बोल, का बात है? उन का करे बदे आए हैं? आए हैं दोंगा बिना। दोंगा बिना? हाँ। हम ना जब, जानू कि ना? ई का हो रे, कैसन ना जाबे? नहीं, हम ना जाब। बियाह कइ दे, साल भर बीत गया, आज कैसन कहत है ना जाब? हम ना जब त ना जब, जान ला, कह देत हई। चुप रहो। अब दोंग दे के अपन जीव छोड़ाइब, तू ना जाबू, ना जाबू। हाँ, तोहरे फांसी लटकी है ना, ऐसे जी छोड़ाइबू। हम ना जाब ओकरे साथे, जान ला। अरे बतिया का हौ? बतिया त बतैबी। हम का बताई, कुछ बतावे लायक ना बा, हम ना जाब ओकरे साथे, बस। ऐसे ही थोड़ा होत है, बतावे लायक ना बा। जवन बतिया होए ओके बतैबी तब ना। हम का जानत हई, हम दोंग देब, अब हमरे दुआरे से जा तू, बिहान भाई भौजाई हैं ना रहै देही। का रे बिटिया, इतना लाय लगाई के हम तोर शादी बियाह केहे है, इतना हैंडसम लड़किया बाटइ है, कवन कमी बा? तू ना जाबू, ना जाबू, एक्कै जोते हऊ, बात का है? हम ना जाब, जानू कि ना? जाब त ना, नहिए जाब। अरे, ई का हौ? हम ना जाब, बस कह देती। अगर ना ओकर राज बता देब ना, त दांते तर उंगली दबाई लेबू तू, समझ ला। चुप रहो बिटिया, ये ऐसन कवन बात कहत है? बताओ ना, बतैबी ना त हम का जानब? हम तो दोंगो धई ले, विदाई कह देब। बताओ। दोंगा देवे के है ना, तू ही काहे न चलू जा, तू हम ना जाबा, जानू कि ना? अरे, ऐसे गलत जिन बोल, सही से रहा कर। अपने घरे दुआरे जो, बिहान भाई भौजाई हैं, यहीं परी रहबी, तहूँ बेपर होइ जाबी। जब ना सुनले चाहत हूँ ना, त ला बतावत हई, का राज बा। अच्छा, बताई दे, बताई दे, सुन ले, बताई दे बिटिया, बताओ। अब हमरे कहऊ में ओहम लागत है, कैसे कही तोके, तू माई है, तोसे कहऊ में हमें ओहम लागत है। अच्छा, नहीं, नहीं, बताओ, माई है, जब जानब तोर दुखा तकलीफ है, तब न सुनब जानब, हम न देब दोंगवा, जान जात हई, लेकिन बिना कमी के त हम न मानब, हम दोंग देब त जरूर देब। ना, हम ना जाब। आ सुन, लइकवा न माई, हाँ? छक्का माई। आय, ई कवन बात कही रे बिटिया, हम नाई ऐसन जाने, हमई अगुआ फंसाई देहेस रनिया रे, हे राम हो राम। तो माई रे, बिहवा के जब हम आए रहली ना, तो सोचली कि बताई देही, फिर मन में आयल कि माई के बता देब, तो माई हमार टेंशन लेके मर जाई सोचत सोचत। हे रनिया, अब बताई दूँ त का न मर जाब? इतनी गलत गलत बात तू छिपाई के बैठी हऊ, अपने बिटिया बेटवा के टेंशन में मनई के पता न का होइ जात रनिया। हम ना ई दिन जोहत रहली ह कि कहिया दोंगा ओंगा के आवे कुल, वही दिन धीरे से बताई तोके, नहीं तो अगवे बता देले होती तो गांव दुनिया जान गल होत, दुनिया भर के थूकत तो है कि का देख ताक के ना बियाह कर लू, ऐसे छक्का मक्का के बियाह कर देलू। चुप रहा रनिया, चुप रहा। हम का कही रनिया, हमें अगुआ ले जाए कोई फंसाई देहस ना। हम का बताओ माई, तू ही बता, हम कैसे ओकरे साथे जाई? अब हमार जिंदगी पूरा बर्बाद हो जाई। नाही रनिया, नाही। अब हम बता, तोर बिटिया छक्का के लगे जाई, बाल बच्चा कैसे होइहैं? नाही, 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 नाही। अब हम बिदाई न करब रनिया। चला, चला, हम पहले अगुआ से मिली थे ना, हमें ले जाए फंसाई देहे। तुरंत हटाओ हमरे आँखी के सामने से, कि हम देखल ना चाहत हई। चल, अच्छा, चल, चल, चलत हई, हटाइब ओके। का करे आई हमरे दुआरे? आगे ओके भगाओ। आपन ना समझे ना दोंग नहीं, हाँ। गौवा घर ना जाने, धीरे से हटाई दी। चल रनिया, चल। इतनी बड़ी बात छिपाई के तई बैठी रही है। अब तक हम, ई तो हमार करेजवा जानत रहा, हम अंदर अंदर गलत रहे ना। तू कहा तू बहिनी खवात ना तोसे, यही से खवात ना रहा। चला। चला। का रे माई। का? ई बता, ओके का देख के मोर बियाहवा करे रही ओकरे संगवा? अब बताइ देत हई बिटिया, इतना पढ़े लिखे रहा, शिक्षित सामाजिक रहा, बीए बीएड केहे रहा। हम कही कबहूँ ओहू क जिंदगी सुधर जाई है, देख के केहे रहे रनिया, और का देख के करे? अरे मास्टर लोग या फिर कोई जानत है कि छक्का की बक्का, उ तो पढ़ाई लिखाई दिहैं, उ तो मेहररुआ समझ सकैनी या फिर माई बाऊ समझिहैं ना कि लइका हमार का हो, अब आदमी हमार का हो। सही कहत है रनिया, सही कहत है। चल। अब हम ओकरे संगे जाब ना, ओके तुरंत भगावा। चला। हम ना जाब ओके भगावे, तू ही भगाई। चला, इतनी बड़ी बात बा, अबई हम बिदाई करब। चला, हम चलत हई भगाई उन्हें। हाँ। हे, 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 उठ जा, उठ जा, जा दरवाजे पर से, भाग जा। का सासू माई मजाक करत हो, जब कुछ रेडी होई के बनाए के रख दू, लावा त खाई गरम गरम। खाए के ने पानी, कुछ ना, न वादा परे, न दोंग परे। तू हट जा हमरे दरवाजे पर से, हम इतने जानित है। सासू माई ऐसे भड़कत हो ना, बहुत मजा आवत है। भड़कित ना, बिना तू डंडा उठाए ना जाबा। उठा था कि नहीं हमरे कुर्सी पर से? अरे सासू माई, तोहरे ई का होई कि हम वादा धरे आई, वादा। वादा, वादा ना परे। पकड़ लेस का? हम मार देब, ना उठ जा। अरे हम लियाई जाब अपने लक्ष्मी के। हटबा कि नहीं? अरे बतिया का, कुछ बतइबे? बात ओत ना बताई, तू खाली यहाँ हमरे दरवाजे पर, तू यहाँ से हट जा, हम इतने जानी तो ना हम मार देबे। अरे तोहार बिटिया करे हऊ। हटा था वो, हटा था कि नहीं हटा था? हमें का जमाई देब? अरे बतिया का हो, बतइबू माई सासू? हम सुने ना चाहत है, तू हट जा। तने नी समझ, तू पानी ओनी लेके आऊ, दिहू है, पिए है, अब का होई गे तोहरे? अरे, अरे, ई का हौ? हम बात ना सुने चाहत है तोहार, खाली हट जा यहीं से। कुछ केहू कहेस का तोहैं? तू हटबा? आवा, यहाँ नहीं वादा धरे, का वादा धरा, विदा करब। केथम न केथम फालतू यहाँ आए हन वादा धरावे। हमरे बिटिया के जिंदगी नाश होई गई। इनकी यहाँ हम वादा धरा, बिटिया विदा करब आपन। छक्कौ न दिख गाड़ू। आई हन विदाई करावे, हमरे बिटिया करम फूट के करे साथे। हम शादी काउ कई देहे, अगुए नदी के गाड़ा ले जाए के हमरे बिटिया को ही फंसाई देहे। आई हन भाई, हम वादा धइ के जाब, हम विदाई कराए के जाब। आवा, मारे होई दो तीन पीढ़ा वही कपार फाट के होतई। अब तेन न फिर से नावन लेतन, बोलिए नहीं आवत, त नाव काव ले ही। अब चलत हई पहले अगुआ से बात करब, फोन लगाई, नदी के गाड़ू हमरे बिटिया के करम फोड़ देहन, ले जाए के अगुवाई कराई देहन है। पहले उनसे बतियाई ले तब। अगुआ नदी के गाड़े के फोन लगाई पहले, हमरे बिटिया के बियाह काव कराई देहस कि बिटिया के हमरे करम फोड़ देहस। हेलो। हाँ माता जी। हाँ अगुआ, सुन ले। का बोला? बहुत जल्दी तू हमरे दरवाजे पे आई जा, हम इहे इतना ही कहब। अरे कैसन का बतिया हो, किसने इतने इमरजेंसी में बुलावत हईन? बात ओत हम ना बताई, तू पहले हमरे दुआरे आवा, हम बतावत हई। हमरे लड़की के ले जाके शादी काउ कराया कि जीव के जरन हमरे पाल दी है। अरे माता जी, बताए दे बतिया, तब हम आवत हई ने। बात ही अइबा तबई होए। तब बिहान हम आउब। बिहान नहीं, आ जावा, अब्बई आवा, ई लागे। आज कुछ काम रहा, कमवा कइ लेई तब आई। कामे क हम ना जानित, ना अइबा त हम पुलिस दरोगा लेके तोहरे लगे आई। अच्छा, अच्छा माता जी, ऐसन काम जिन करे, हम 15 मिनट में आपके लगे पहुँचत हई, लेकिन ऐसन जिन करे जवन हो। 15 मिनट लग जाए। हाँ, हाँ। आवा, बहुत जल्दी आवा। ठीक बा, आवत है। आवा ना, हम तोहार कुल छोड़ाई लेबै, उकरा दी जौन तोहरे आइबे। हे माई, हे। का? कैसे नहीं आए बैठी हऊ? के के जोहत हऊ? जोहत है, अगुआ आवत है, नदी गाड़ू फोन केहे है, बोलाए है, वही ओनही के जोहत है। हम कहे, "अब्बा ऐसे ही यहीं।" हे माई, अगुआ का करे आवत है? पर पंचायत होए, कैसे छुट्टी छुटा होए बिना पर पंचायती के? पगलाए गल हो, छोड़ तू अगुआ, अगुआ के। ये तोहसे बस कहे है तो तू अगुआ के लगलू नेवता देवे। तो का करी, बिना पंचायत भए, बिना अगुआ के बोलाए, कैसे सब जाने, कैसे छूटा छूटी होए? कौन अरे माई, बा? तू कह दे कि हम बिटियवा के अपन बिदइये न करब, आ हम कहा हम जइबा न करब, बात खतम इतने पर ले। पर पंचायत होए तब कि ऐसे मान होइ जाए कि हम बिदाई न करब, बस काम खतम होइ जाए। हे माई, ई कुल फैलाव मत, देश दुनिया जानी तो हमहू के गरियाई, तोहू के गरियाई, और ओके नदी गाड़ा के तो गरियाइबे करी। आ छोड़, जाए दे, मना कइ दे, जाए दे, चल पंचायत मत चुप रहा बिटिया, बिना पर पंचायती के चार मनई जुटिहीं, पर पंचायत पद हद होए, तब ऐसे ही कि मनमानी तू ऐसे हमसे कह दू, हम सुन ले, होई गे। अरे बुढ़िया, इतना दिन से हम बात छुपाए रहे, तोहू पगलाइ गल हऊ। अरे बाप रे बाप, अब का करी? मैटर रहा दूसर, अब माई से कह के हम पछतात हई। झूठा पता नहीं कवन साइत बनावत रहे कि कह देहे माई से। अब माई तमाशा फैलाए, नहीं अगुआ के बोलावत है, तो हेके बोलावत है, तो होके। बतावा, अब भाई पंचायत फैल जाई, अगर उ अपन प्रूफ देखाई दे, तो हमार का होई? तब तो हमार राम राम सतह कह दिहैं सोन कुल। अब दिमाग ना काम करत, कवन दिमाग लगाई? हमार माई पगलाइ गेलो, वही के रोके के पड़ी, नहीं तो ना फैलाए नहीं, पूरा गाँव देश दुनिया सब जान जाई, आ हमहीं कुचाईब। चली फोन लगा के ना, अब अपने बॉयफ्रेंड से आइडिया ले लेही, उहे बतइहें का करी का ना, दिमाग काम ना करत हमार। हेलो। हेलो डार्लिंग, का बड़े सबेरे? सबेरे सबेरे छोड़ा। हाँ। हमार दिमाग काम ना करत बा, उधर माई से जौन कहे रहा तू कह देहे। अच्छा। हाँ, और माई अब अगुआ उगुआ बोलाइ के पंचायत फानत बा। अब हमार अरे, तो डार्लिंग, का भा, पंचायत फाने में का भा? अरे, तो हमार दिमगवा काम ना करत बा। अब भाई, प्रूफ देखाई दे, तब हमार का होई, ना तोहसे हमार बिहवई हो भैया, प्रूफ व्रूफ केउ ना देखावा, तू सीधा कहि दहू। बात सब मान जाए, जवन हम बताए है, सीधा कह दू छक्का हौ। अच्छा, हाँ। जहाँ अगर कोई पूछे तो सीधे बोल देब हम। बोल दू छक्का हौ। ठीक बा, हाँ, बोल देब। अच्छा, ये एक बात तू ही बतावा। हमरे साथे रहे चाहत हो कि ना? काहे ना यार, हमरे लिए बोल ना सकतू? नहीं, बोलब, तोहरे बदे बोलब। हमरे लिए बोलबू ना? हाँ, बोलब। अगर भरी पंचायत में बात होए, भरी पंचायत बोल दू छक्का हो। ठीक बा, बोल देब। हाँ, हमरे साथे रहबू ना एकदम? तू हमरे साथे हुआ तो हमहू तोहरे साथे हई। बस, ये हम चाहत हई। ओके छक्का पक्का बोल, कैसे छोड़ा? ठीक बा। जात ही हम घरे। ठीक। पूछ ले, तनी दिल में शांति मिलल। अब जैसे ही कहले वैसे कहब, हर पंचायत में यह कहब कि छक्का हो। चली देखी माता जी का बोलाए बाटेन। कहो माता जी। का, आई गया? हाँ, ये का बोलाइन बतावें? हम जान जा खेते में अपने जात रहे, खेत भरे गोहूँ, लेकिन हम तोहार बात सुन लेहे, पुलिस थाना वाला मैटर, हम हदस ये डर के नाते चला आए। बतावा का बात हो? तू भैया हमसे बात करे ले आए ना है, इतनी बड़ी गलती किहे है कि हमरे बिटिया के ले गया वहीं फंसाए दी है। न लड़किया के थम बा, लड़किया हउवे छक्का, हम वही अपने बिटिया के दोंग देब। माता जी फालतू बात जिन बोले, लड़किया एकदम पचफुटा, एकदम नवधा लड़किया, 22 साल उमर, जिम की ही बॉडी, और तू कहीं छक्का बोलत हऊ? तो तोर कुछ समझ में आयो कि ना? दाढ़ी मोछ ओकरे, कुल चीज, हर एक चीज ओकरे, तू के छक्का कहत हऊ? ज्यादा चढ़ के बात करे कोशिश मत करा, समझा? छक्का हौ त हौ। छक्का हौ त हौ? अच्छा ही बतावा, तोहार बिटिया दोंगवा छक्का कहत बियाह काहे ना करे छक्का? बिटिया त हमार लाज के मारी दबी परी रहि गई, हमसे खुद ना बताएस। जब दोंग धरई आएन है, तब लाग रोवे गावे, काहे माई हम ओहिने जाब। तब का चाहत हन, छुट्टी छुट्टा होए? हाँ, बिल्कुल। तब ठीक बाटे, हम पंचायत बटोरत हई। अब बीच सभा, बीच पंचायती में तोरे बिटिया कहा खोए लड़का छक्का हौ। रुका, हम अपने बिटिया के बुलावत हई। बुलावा। बिट्टी, यहाँ आव त। का माई? देख, का कहत हन, सुन। का हा? लड़के छक्का हो? हाँ। छक्का हो? और? अब आए हम पंचायत बटोरत हई, ओकरा तुहे पंचायत में तोहे काहे खो लड़के छक्का हो? हाँ, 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 हाँ। ठीक बा, हम पंचायत बटोरत हई, तू घबरा। हाँ, बोलाए ला। बस तुम्हें 5 मिनट समय दे, हम गए पंचायत लेके आए। हाँ, यही आगे छुट्टी, छुट्टी जा लेके आवा, हम आहू केहू का अपने ले लेत। हाँ, ठीक, बुलाए ले, जेकर रान पड़ोसी के बुलावे, खोए बुलाए ले। हम हो जाते रान पड़ोसी के बुला के लेके आवत हई, और लड़के के बुला के लेके आवत हई। जात हई हम। जा, जा, जा। ओ, देखा, अगुआ केतनी बड़ी तपता हो। लिया के हमरे बिटिया के करम फोड़ देहेस, और चढ़ के बात करत है। एकरे हम चढ़ के बात करे, मारब झुमड़ा लेके कर कपार फाट जाए। चल, हमहू जात है, केहू के जाए के आवत है। The next day. चला भैया। हे माता जी, हम लड़किया लियाइ देहे हई और तू अपन लड़की लियाइ के आवा। भैया बैठा हो रे। तू ही बैठा भैया, हम खड़ा ही रहब। खड़े रहबा? हाँ। अपनी बिटिया के बुलाओ ते। बिटिया के तो बुलौते ही है। बहुत मारे हैं। मारे हैं? बहुत मारे रही, नाने आए रहे। अच्छा बतावा, मरबो करू नहीं, तू केथा बिदा मारू? मारब ना, फालतू आए रहे हमरे दुआरे विदाई करावे। जब हमार लड़की न जाए, पुरवा पुरवा बतावत है। तो बलावा ओके। काहे जिद कर? बलावा, बलावा तनी, पता चल जाए। ए बिटिया, इहाँ आवा। साहब, जवन कुल होई ने, आज ही फाइनल कर दिए। ठीक बा। एकदम डिसीजन ले ली है। बैठा। अब बतावा। डर लागत। पूछा हमारे लड़की से। लड़किया छक्का हो? हाँ हो, लड़का छक्का हो, हम ना जाबे करे साथे। नाहीं साहब, ई कुल एकदम सरासर गलत हौ, एकदम गलत हौ। अगर कहा था प्रूफ दे सकी त अंदर चला साहब। कुछ ना, जब लड़की कह दे छक्का, तो छक्का है तू। हाँ भैया, लड़की जब छक्का कहे, शर्मात लजात ना है, चेकअप करा। अरे साहब, हमरो बतिया मनबे कि ना? ना, बिल्कुल ना माना जाए। ना। अब बात ए पे आवत है, लड़की के। अब छोड़ छुड़ौती होके रहे, हम बियाह भले कराए रहे, लेनी देनी, जितना तू देहे तू ले ले, जितना हम देने। एक तो हमरो सुना साहब। बिल्कुल ना। कुछ ना। लड़किया ओरी से हम आए भैया, ये हमार दोस्त हैं यार, ऐसन कौनो बात ना, छक्का ना है भाई। अरे यार, लड़की लगे रही क्या है बा, लड़की जब प्रूफ करा तो कैसे मानी ना हम? अरे यार, बचपन से हम। अरे भाई, चल कह देने, चलें अंदर चलें। कत्तो ना। अब बतावा, तू समझ। माता जी। लड़की जब बोल दे, हाँ? छक्का है, हाँ। छक्का है। लड़की जब बोल करे मलकिन। जावा कि ना? करे मलकिन, तहूँ कहबे छक्का हई? हाँ, काहे ना कहब? चुप मार के चला जा, नहीं तो एक डंडा डंडा मार के ना तोहर चमड़ी उचार ली। काहे बेइज्जती करावत है भरी सभा में? त जब बेइज्जत वाला आदमी हइया है यार, तो तोहार कवन इज्जत? तू चल जा। बार बार काहे लड़की छक्का हो, फालतू बात ना। अपमान तो हमार कराए दे। चला जा, हम ना जाब तोहरे संग। हमार बियाह शादी कैसे होए? भाड़ में जा तोहर बियाह शादी, हम तोहरे बियाह शादी का ठेका ले ले है। लड़की जब प्रूफ कर दे छक्का है तो छक्का है। अब जवन लेनी देनी के मैटर बाटे, ओकर लेनी देनी पूरा निर्धारित किया जाए, और ओकरे बाद जवन हो, जवन तू देहे और तू देना हो, जवन देहे वन, और छोट छोटी के मैटर चले। भैया। सही भैया, बात सही। लेकिन ना हम ले लाए है, न दे लाए है। कैसन ले लाए ना है, दे लाए को पूरा देव के। भैया, हम आपन न लेब, हाँ। न इनकर देब। भैया, हम बिल्कुल न मानब। काहे से कि हम 10 लाख रुपया खर्च किहे है, तू काव गहना दे है, टुटुन फुटू कर। भैया देखा, माता जी का दिन मानी ही ना, तू उनकर जवन हो पूरा देख प्लान सेट करा। भैया। का? हमरे मलकिनियो से पूछ ले, देखा एक दाई राजी बा कि ना छुट्टी छुट्टा में। बिट्टी, तै बताई छक्का संगे जाबी कि ना तै? नहीं, हम ना जाब, एकदम ना जाब इनके साथे। अपन जिंदगी बर्बाद करे जाए का? हम ना जाब। ठीक हो भैया, ये लड़की न जाए तो कौनो बात ना हो, हम इनकर पैसा देब। लेकिन हमें भैया ने बहुत समय चाहे। अरे समय चाहे, समय सीमा बतावा, निर्धारित करा। भैया, 5.5 साल। ना, ऐसा ना चले। कम से कम 1 साल, 1.5 साल, ज्यादा ज्यादा 2 साल, बस, इससे ज्यादा ना। तो ठीक है भैया, 2 साल का हमें समय दे दे, हम जवन भी इनकर ले आई कुल चुकाए देब। ठीक बा। और जब तक इनकर हम पैसा ना देत हई, तब तक हमार गहना धरे रहे। ठीक बा, ठीक बा, ठीक। हम बात करे थे माता जी से। ठीक हो। माता जी, हाँ। कहा था 2 साल में देही पैसा, और तू लड़की के अपना शादी में 2 साल तक करा जिन, मान ले, मजबूरी में बाटे थोड़ा। 2 साल पैसे दे देही तोहार। भैया, 2 साल बियाह त हम अपने लड़की के ना करब, लेकिन लड़कियों को ना करे के बा। हाँ, लड़कियों न करे। हाँ। लड़के जब छक्का हो तो करे की? चला ठीक है। चलो ठीक हो माता जी। ठीक हो, आपका हर शर्त हमें मंजूर बा, हम 2 साल में आपके पूरा पैसा चुकाए देब। भरी सब हम बेइज्जती कराए दे। अब तो कुल होता ही बा, तनकी एक दान लास्ट अपने मलकिन के लगे चला जाई, पूछ लेई। करे मलकिन, लास्ट दाय तोसे पूछे चाहत हई, हमरे साथे रहा चाहत हई कि ना? पागल हो गई का? तोहरे साथे हम रही? चुप मार के चला जा, जाना कि ना? जा भागा, हट जा, हट जा, हटा, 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 हटा। मलकिन, हाथ जोड़त हई तोसे, ई कुल गलत भावना जौन ते कुल जानत है। हम ना रह सकी। लास्ट दाय कहत हई मलकिन। हम ना रह सकी, चला भागा, हमरे आँखी की नजर से हट जा। मलकिन, ते ना जानत है कुल। तू चला जा पहले। तो काहे झूठ झूठ बोलत है, बताओ? हम झूठ बोलत हई? समाज के बीच में हम झूठ बोलब? चला भागा, भागा, भागा। हाँ अगुआ साहब, हम छक्का हई, छक्का रहे, हम छक्का रहब। अरे काहे मारत है हमरे छक्कवा? हमें पूरे शर्त इनकर मंजूर बा, हम ओकर अब शकल ना देखे चाहत हई। ई बात के साथ अब पंचायत ही खत्म करे जाए। हेलो। हेलो, का हो सोना, बड़े सवेरे सवेरे याद कइलू हो? सवेरे सवेरे ऐसे याद कइली है ना कि एकदम क्लियर कइ दिली, एकदम साफ आया। अरे, छक्का बोल दू का? और का, बोल देली है। बाप रे बाप, मजा आ गया। पंचायत रही आज? हाँ, आज पंचायत रहल है, उहो तनतनाए के भागेन है। अरे, बढ़िया करू, पहिले के बॉयफ्रेंड हम रहे तो नहीं कहाँ सपनउतू? चला, जौन तू बताए रहा, अब कुल तो एकदम दनदनाए के हम तो शादी करी, चला। हाँ, जल्दी करा, काहे से कि ना अब रहे ना जात बा, अब तोहरे बिना रही ना जात बा हमरे। अच्छा, अच्छा। हाँ। अब तो हमार रास्ता क्लियर होई कि चाहे जब आई, चाहे जब जाई। हाँ। ठीक हो? ठीक बा। चाहे साँझे, तबारे टाइम कब देत हऊ, कब बोलावत हऊ? अबहीं ना, अबहीं देखत हुआ तुरंतई, अभी तो छुट्टिए छुट्टा भला तले यही में गड़बड़ा नहीं, आज ना मानब, आज हम साँझे के आवत हई, मिलई तोसे। पागल है यार। ना, हम ना मानब। चला ठीक बा, आया। ए, चला ठीक है सोना, ठीक है, बाय बाय, रखत हई। हाँ, रखा, माई। साँझे के तोहार इंतजार करब। ठीक बा। पिछवारे। अच्छा ठीक बा, सुन लेली। Bye bye. Bye bye. Take care. हमरे ना बोले आवला अंग्रेजी। कहे रही घरा के पिछोरवा आवा, घरा के पिछोरवा त आइए, कौनो पड़ोसी सारे देख न ले, माल शाम होई, देखत त ना है कौनो। लिया फोन लगाई, देखी कहाँ बा उ। सारा यो के कहे रहे कि पिछोरवा तू पहले से आके बैठी रहो। हेलो। हाँ, हेलो। का हो? आइ गिला का? अरे, आइके हम कब्बे से बैठा है, तू कहाँ बाटू? बस, बस निकलते हैं, आवत। जल्दी आवा, हमसे बर्दाश्त ना होत, अब एक नीबी के पेड़े बैठा है। बस पहुँचत है। जल्दी आवा। आइ गए। करू ना ये मर्द वाली बात, इतनी जल्दी पहुँच गया हो। और का तो है। ये हो, आज तो बड़ी सुंदर लागत हो। हमार छोड़ा, तू आज बड़ा हैंडसम लागत है। और का? अरे देखा था, सेंट उंट मार के आए, दाढ़ी उड़ी बनवाए के आए है। हाँ, महका था। जानत है? हाँ? नदीगाड़ा केथो लायक ना रहा, ओकर मुँह झौसा नियर एकदम काली नाग नियर रहा। छक्का को निक रहा थे। अरे का बताई अब छक्का। ओकर छक्का के बात हमरे सामने जिन करा करा, जान ले हमार मूड खराब होइ गया। सही कहत है। ई बतावा। हाँ, बोला। तनी खर्चा बर्चा दे दा, एको पैसा वैसा ना आई बा, अब ओसे त तलाक ले ले है। कह रहे पगलई वाली बात, केतना चाहे तोके? 10,000 फोनपे मार दा। 10,000? ले, हम तोके 12,000 मार देत हई। ठीक। तोरे वाले पे ना? हाँ, हमरे वाले पे। ले, होइए कि ना? हाँ, आइ गल। बहुत नीक है तू हो, एकदम। अबे तो 12,000 मारे, जितना कहबे तितना मार दे। तोरे बिदा दिखत है, हम जान दे दिए आई। सही कहत है यार, यही से तो ओके छोड़ दे है ना, हम जानत रहे। और जल्दी करबा बियाहवा हुआ होई हमार तोहार। देखत है हम कितना जलन करत रहे ओकरे नाते। इहो तो बात होइ गइल बा। खुश है, जना ते छोड़ दे। इहो बतिया होइ गइल बा कि जब तक, मतलब जब तक पूरा पैसा हमार ना लौटा देही ना, तब तक बियाह ना ऊ करी ना हम करब। चला ऐसे तनकी बतिया उतिया कैसे करिन जा, समय बा, पैसा लौटाई तुरंत बियाह कर लेवल जाई। चल ठीक बा। ठीक बा। जा जल्दी, माई बोलावत है हमें। जाबे घरे ते? का करी? करे अबे, अब यहीं ताए है, तुम बैठ सकते हो। करे, ई हमार तोरी जोन ई गुपचुप गुपचुप चलत है, हाँ। माई के तोरे तना पता बा? पागल है, माई के बता देब, त माई अबले विदाई कई देले होत वही करियवा के संगे। अच्छा, माई जानती ना? नाही, माई ना जानत, सोचत है कि जब तक पैसवा लौटावे त तुरंत बताई, आ तुरंत बियाह कर ली तोसे। कौन ओरी झांकत ना होए, देख ली, बड़ी दिक्कत होए, हमार टंगी में कुल तोड़ देही सारे। सही कहत है, यही से तो। ते बचैबो न करबे, तो कहबे हम जब चिंता ही ना है। ऐसे काहे कहत हो, जैसे लगता हम तोके तनको मानित जानित ना है। हाँ, देख, दकवन जात चली हम अब घरे। जाए दा, ऊ का कैली हम? उनके घर से हमरे घर झगड़ा भरला, कुछ करी है ना वो। हाँ। तब तो ठीक बा, सरवा तबे लखत लखत जाते बा। जाए दा। आ बिहान अइहा। हम जाब रोडे पे, वहीं मिलिहा। अरे हमार तो इरादा बा, बूढ़ा के मनौतू यहीं आजे रह जाई, कौन जोर रहा, बिहान आइब। तब चली, कौनो जरूरत लागत बताए ते। ठीक, हम बताई भी, इतना देले हुए, इतना खर्चा करी, फिर जरूरत है तो बुलाए ले तो है ना। चल। अगली बार आया ना, हमरे बदे ना आईफोन लेके आया। चल, हमरो आईफोन ना बा, एक खपुना बिदा लेब, एक तोके बिदा लेब। हाँ, ले एक के साथे निकलवाई, देखते ले, एक हम मजे से बतियाई जाए। बतियाई जाए, रोज बियाह करके चलल जाई, घूमल जाई बम्बई उम्बई शहर। चल, ठीक है। जा, जा, हमहू घर वाले से बतियाई ले। हाँ, बतियाई ले। चली तब? हाँ, जा। चल, ठीक। जा। भलाई गैन, वह माइयो बोलावत रहले। जल्दी जाई, नहीं माई आ जात पिछवारी, देख ले त कुल पानी फेर देत। ए टुनटुनवा। का बाऊ, हरदम चोकरत रहत हन, पता नहीं। जल्दी आओ। चली सुन ले, नहीं बुढ़वा गुस्सा आई जाए। फट से। हरदम मारत है। का बाबू, का भय? आज तोके देखे आवत हन, कतौ जाए के ना बा। हमें देखे आवत है? हाँ। हम बियाह उआह अबहीं ना करब। अरे, का बियाह न करबे रे? कहीं उल्टे से चक्कर त ना चला है का कौनो से? नहीं बाबू। अगर उल्टे से कौनो चक्कर चला तो सारे ना तो दिल में कौनो खंजर को घोंप के निकाल लेब हम। नहीं, ई बात ना है। हाँ, तो फालतू काम ना। अब देखे आवत हन, चुप मार घर रहो, देख ताक लेही, तोर बियाह करे के हमें जल्दी से जल्दी। बाबू, हम कौनो से प्यार करी थे। बस! फालतू सारे हमरे सामने उल्टा सीधा ना। सरऊ। ठीक बा। प्यार करी थे, उल्टा सीधा ना हम। आज जौन हम शादी लड़की देखे आवत हन, वो पास कर, ढंग से शादी कर। यार प्यार चक्कर का काट नहीं सरऊ। जौन आए वो मार नहीं दे मार के। जौने से तोर शादी सेट करे है 10 लाख रुपया, एक ठे फोर व्हीलर देता। ई दहेजवा के चक्कर में बुढ़वा चापते लागल। हाँ, दिमाग ना खराब करे। अब हम ई चाहत हई कि तोर शादी जल्दी से कर दी, ताकि तैनो कोनो कांड जिन कर, लड़की फड़की लेके जिन भाग पड़ो। बाबू, हम अपने मन से ना करब। नाही, जौन हम कहब होए। ठीक बा। हाँ, फट से तैयार रहो, अबे मेहमान लोग आते हैं। चली फोन लगा के कह दे, हमार बुढ़वा बहुत गुस्सा आ गए हैं। The next day. बड़ा सबेर में फोन कइ देना, माई नान बा। हेलो। हेलो। अरे, बड़ा सबेरवे सबेरे याद कइ लेला। याद कइ लेला, कइ लेला जिन करा। का भयल? हम तोसे एक बात कहे जात है, ध्यान से सुना। हाँ, हाँ, कहा, सुना। आज से हमार तोहार मिलना जुलना बंद। ई का कहत है तू? हमार बाबू बहुत गुस्सान है, पहले सुन ले। हमार तोर बियाह अब ना होए, पहले जान ले। अरे, ई का कहत है, सठिया गेल हुआ का एकदम? मार देब बाम, मुँह घूम जाए तोसे, काहे जबरदस्ती करत है रे? अरे तू पगला मत देखा, हम तोहरे खातिर का का ना कइली, तू जैसे कहला वैसे वैसे कहली। तू कहला कि कह दिया कि किन्नर ह, ओके किन्नर कह देली, हिजड़ा कह देली, जवन मन के तवन कुल कह देली, भगाई देली अपने घरे से। अब ताई कह देली, ताई सुन, लेकिन तोहरे बिना ना हम अपन परिवार ना छोड़ सकब। हमार बाबू जहाँ कही हम अपन उहीं बियाह करब। अरे ऐसे मत करा, हमार जिंदगी तबाह हो जाई, हमार के तबाह हो जाए चाहे वहाँ ते मर जो। अरे बाप रे। और एक बात बताई देई, हाउ जौन कलुटवा के छोड़े रही ने, हाँ। नौकरी पाई गए, वही जो बियाह कइल फिर से। अरे ना, हमें नौकरी ना, मैं तोहसे बियाह करे के बा। ना, हम तोसे बियाह ना करब, रख। अरे, फोनो मत काटा। नहीं, ना काटब, बोल। ऐसे मत करा, देखा हमार जीवन का सवाल है, हम अपने माई बाप सबसे खराब हो जाब। खराब हो चाहे तै खराब हो, लेकिन हम अपने माई बाप के नजर में ना बलने चाहत है खराब। और तै एक बात यो सुन, हमार तोर बिरादरी अलग हो, हमार तोर मिलन ना हो सकत। रख फोन। ऐसे मत कहा, मर जाइब। फोनवा काट देला। हे भगवान, अब हम का करी? अब हम तो मर जाइब। हमार कोई सहारा बनी? ई नदी गाड़ा जैसे जैसे कहस, वैसे वैसे हम अपने आदमी के कह के भगाई देली, ओकर इतना बेइज्जती कैली, अब हमें के अपनाई? हे भगवान, कितनी बड़ी गलती कर देली हम। इहो धोखा देत बा हमें। हे भगवान, हे भगवान, अब हम केके मुँह देखाइब? मइयो से अब कहब तो वहू कही तोर गलती है, उधर आदमियो हमें छोड़ देलस। अब हम कहाँ जाब, के हमें रखी, कैसे हमार शादी बियाह होई? अब हमार जिंदगी तबाह हो गई। ई निद्दीगाड़ा पहले ही कह देले होत त हम का करे, ऐसे कहले होती। ई बाद में आके धोखा दे देलस हमें। अरे बाप रे बाप, हमार एकदम दिमाग काम ना करता, मर जाब। अरे हे माई हे। का बिटिया? हे माई, हम बहुत बड़ी गलती कर दे माई। अरे बतिया का होता है, गलती कर दी, बोल। जेके ना हम छक्का कहे रहे ना, हाँ? उ छक्का ना रहे माई। हम दूसरे के लालच में पड़ के माई, दूसरे के चक्कर में पड़ के माई, हम ओके छक्का कह दे रे माई। अरे मोरी माई रे माई, एतना धोखेबाज ते हमार बिटिया बाटी रे। हे माई, अरे मोरी माई, चुप रहू रे, चुप रहू। एतना लाय लगाई के हम तोर बियाह के हे। अरे मोरे बाप। हे माई, हे माई, अबे हमार कुछ न बिगड़ल माई, न तोरा बिगड़ला, आ न उन्हीं के बिगड़ला, न उहे हमें पैसा देले हुआ, न हमहीं उनके गहना अपन देले ही। अबहीं चल माई, सुल्ला पट्ट कराए के हमें वहीं पहुँचाए दे माई, हम चल। चुप रहो बिटिया, चुप रहो। पर पंचायत के है, इतना हल्ला झगड़ा भाई, बेइज्जती दुनिया के भाई, अब फिर वहीं तक जाबी, दुनिया देश का कहे रे, दुनिया देश गारी दे रे बापा। अरे माई, कुछ ना बिगड़ल माई, अबे कोई अतना जानत वानत ना माई। ए माई, लिया चल। अरे मोरी बहिनी, तई कैसन दिमाग का लड़की है रे, मारी सरिया धोई देही रे। अरे मोरी माई, माई। चक्कर में पड़ के अपन जिंदगी बर्बाद करत है माई, चल लिया चल माई। कवन मुँह लगाई हम फिर जाई ओकरे लगा? हे माई, हम माफी मांगब माई, हम गलती कइले तो हमही माफी मांगब ओसे। चल माई, हम सोचे अब तोके राखे ऊ, त इतना ओकर बेइज्जत की, ओके छक्का मक्का कुल कही नाई, जवन नाई रहा तवन कही, पर पंचायती में कही, हम कवन मुँह लगाई के जाई? इतनी बड़ी गलती तै हमरे कोखी में बिटिया ना जन्मी आई, नालायक जन्मी है रे। अरे माई, ऐसन गलती ना कर माई, अब चल माई, अबे कुछ ना बिगड़ल माई, वो अबे मन के पैसा ना लौटाए हुआ, ना हम गहनवा देले हई। चल माई। ना लौटाए बा त का, हम लइके कवन मुँह जाई, देखा। हे माई, बस तू चल, ओकर बाद हम गोड़े हाथे जोड़ के माफी मांगब माई। चल मांग दे, का कहा था, वहाँ जा, चल। लुलु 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 ला ला, लुलु लुलु लुलु, लो लो जुबरू, लुलु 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 लुलु। ए ओ, हमके माफ कर दा, हमके माफ कर दा, हमें माफ कर दा। अरे, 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 ई कैसन तय आ गए रे? ई कैसन, ई के हो, ए? का तुमसे भाई हमरे घरे बतिया का हो? अरे, तोहार बियाहल है। अरे, बियाह वाल कुछ ना, हमार हटावा के सामने से हमरे। मत भुलाए जा, देखा हम तोहार मेहरारू है। हट जा, मेरे लगे से, हमार मेहरारू नहीं है रे, भगा। ये का कहत है तू तो हमरे बिना बियाह करे के ना रहा, कैसे बियाह कर लेला? अरे हट जा, तोहन सब हट जा, हट जा। अरे ऐसे मत बात का भई रही? का बात भई रे? 2 साल बियाह तोहे ना करे के बा, आखिर तो बैठी रही तोहे बिना, आई तोहरे लगत काहे तू बियाह कर लिया? अच्छा, ते ना छक्का के परमिशन के दे रहा, छक्का आओ, छक्का आओ। देखा ये हमार बिटिया, एक है बा, एक देखावा। हमसे बहुत बड़ी गलती हो गई, बहुत बड़ी गलती हो गई, हमके क्षमा कर दा, माफ कर दा। कुछ ना बाबा, माफ होए, लाते लाते बा मारब, लाते लाते भाग जाबू यहाँ से। भरी हमार सब हम बेइज्जती कैली, तब कहाँ ते रही? हट जो, हम तोके छुए ना चाहते, हट जो। गलती के है हमार। हट जा सासू माई, तू एकरे चाहे पूछू कब हो, हैं? हम सोचे रहे तू करिया है या तू गरीब है या, यही से दूसरे के चक्कर में पड़ के हम तोके धोखा दे दे। दूसरे चक्कर पर रही, दूसरे चक्कर में जाओ, हट जा यहाँ से। अब ना वो हमें धोखा दे देले बा, हमें तू मत धोखा दे अब। अच्छा, अब हमरे लगे काहे आए है? त हमसे बियाह कैला। अच्छा। काहे से तोरे पास नौकरी होई गइले, अच्छा। तोरे पास बाल बच्चा होई गए। हाँ, हाँ। भाग, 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 यहाँ से भाग। ऐसे मत कहा। भाग हमरे लगे से, भाग, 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 भाग हमरे लगे से, भाग। ऐसे मत कहा। भाग। भाग जो भाग। हम छक्का रहे, भाग, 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 हमार लड़किया हो, भाग। हट, हट, भाग, भाग, जल्दी हट जाओ। नहीं तो मार दे, मार दे। अरे, हाथ जोड़त हई, जब हम गिड़गिड़ात रहे, तब छक्का रहे। अब जब हमार समय बदल गया, आई गए, तब आई गए, तो हम सब लाइन पे बियाह करबू। हमसे गलती हो गई, हमें माफ हट जा, लड़किया गिर गया, लेकिन हम बनाई दे, हम पुलिस बुलाई भी। हट जाओ, तो हम सब हमारे घरे से भाग जाओ। चल भाग। माई, चल, जैसन का। भाग, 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 साहब, भाग। हट, हट। चल माई। हट। लू, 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 लू। भैया, तोर पुरनकी मम्मी आ रही रे। छक्का कलंक बिटिया बर्दाश्त ना भा। अब कम से कम 10 जनी होबू।